अरे दीदी, बहुत नीक ही हमरे घरे चली आई, दीदी पैलगी करी थे। अरे राम हो, अरे बनी रहो, बनी रहो, भगवान तोका नीक नीक राखें, तोहार आशीर्वाद बना रहे, पूत परिवार बना रहे। का भवा दीदी, तबीयत नहीं ठीक है का? हैं, का भवा? तबीयत बहुत खराब है हमार, तोसे बताए थे चैतराम दुलहिन। का भवा जीजी? सब बियाद मेहरुअन का है और कोई नहीं। ये तो सही कहत ही, मेहरुअन जी का बहुत काल है। हाँ, बहुत बियाद मेहरुअन का। सही कहत ही जीजी, सही कहत ही। कहाँ है दादा? ठीक ठाक है? घरे ही हैं? ठीक है बाबू, ठीक है। अब उठे है, उठ उठ के अब देखे न, कटिया काटत रहे, उनका कटिया काटत देखा तो तई भर मौका मिल गया तो तोहरे लगे चली आए। तेमा मौका पावे वाली कौन बात है? तोहार घर ना आए, तू नहीं आई जाए सकत ही। जब तोहार मन हो तो आवा जावा करो, कोई रोकत है? हम नहीं चली आई थे तोरे यहाँ? तोरे लगे ऐसे आए हैं चैतराम दुलहिन कि चलती हूँ अपने जेठ खातिर चाय बनाए देती हूँ और कहूँ दो ठो रोटी सेक देती हूँ, कहूँ भिंडी तरकारी छौंक देती हूँ, बस। कब गएन नहीं, कब नहीं गएन, तू बताओ कब नहीं गएन? हाँ, कहा थी तो चलब तो हइये है, कह देबे। और कहा ई संसार के ऊपर है, जौन गत तोरी तौन गत मोरी। हाँ, को हम जानी तो नहीं है कुछ, हाँ, सब जानी थे हम। कटिया काटत रहे, कटिया काट भी हुई है, अब बचावा खातिर चिल्लई हैं। हाँ। ओ जीजी, कह देती हूँ, दादे बनाई लेते। हाँ, खनवा आए हम बनाई दे, चायवा तो उनसे बनवाई सकत रहू, कह देती हूँ, चायवा बनाई देते। अरे राम, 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 राम। कहबे नहीं जानत, सब जानत। पूजा पाठ नहीं करी था तो नहीं देखात है उनका। फूल पाती तूरे नहीं जाई थे तो नहीं देखत है। और सबसे बड़ी चीज भित्तर छित्तर नहीं छुई थे कलिया से, वो नहीं जानत, सब जानत। काल संझा कहा रहा था मैं परस के खाई लियो, अपने बूता बार बार बार। हाँ बहिनी, जतरी देर परसिन, उतरी देर बरबरानी, जतरी देर खाइन, उतरी देर बरबरानी। हाँ, लेकिन ई कौनो काम नीक ना है। हाँ, रोज रोज मेहरुआ के खवावत है, कहूँ एक दिन करे के पड़ जाए मर्दन के, तो ओके खातिर खइहे सोना करे के चाहिए। हाँ, हो चैतराम दुलहिन, ई बताऊ, मेहरुआ सब अपने ऊपर सब सही लिए थे, हाँ? खाली 2-3 दिन के बात रहत ही, हाँ? महीना भर तो वही करत ही, 2-3 दिन में मर्दन के, हाँ, खटिया निकरे लागत ही। सही कहत ही जीजी। मर्दन के आग लाग जात ही 2-3 दिन में। हाँ, ना अपने बूते चाय पिए, ना अपने बूते पानी पिए, ना अपने बूते बनाए सकत। कोतरा नहीं खोते जाओ, दादा बनौते हो तू, बढ़िया बैठ के चाय पीती हूँ, फिर वे खाना बनाए देते, बैठ के खाती हूँ, नीक होत कि ना होत? बहुत मर्दन का देखा चैतराम दुलहिन कि वे कई लेत हैं बेचारे तो नहीं करत हैं, शर्मात हैं कि हम ही बनाए लेब तो छोट हो जाब, कहूँ चाय बनाए के अपना पिए के परी, उन्हों के एक कप दे के परी, तो शर्म के मारे नहीं बनावत हैं। तू सब मेर जनता हो, सब मेर कह लेत हूँ, हम तो तोहरे मेर न कहिन पइबे और न तोहरे मेर हम रहिन पइबे। मेहरुअन के मर्दे तो सहारा होत है, और के होत है? के होत है बताऊ? अरे मान लियो घर मा सास नंदी है, ते के ठीक है, और जेके नाई है, खाली ना आगे नात ना पीछे पगहा, खाली मर्दवे, ते का करे बेचारो? ते उनके आशा ना करे। ऐसे है जीजी, और का ऐसे है, जस तू कहा तू ऐसे है। जब जब परेशानी होत ही, जब जब हम छुए छिड़के लायक नाई रही थे, तब तब तोहरे लगे चली आई थे, चैतराम दुलहिन, तोहार भला करे भगवान, तू हमारी सुनत हू, जाए के करत धरत हू। तो यह बतावा है ना कि चलतू तई भर चाय बनाई देतू, कहूँ रोटी तरकारी छौंक देतू। नहीं जीजी, हम चलबे, हाँ, जौन कहियो तौन हम कह देबे, कहे कबो किहे नहीं है, हाँ, कह के चली अइबे तब आपन करब धरब है और का। वह लियो, आइ गे तोरे झिनकनो। कहाँ रहे हो भैया? कहाँ रहे हो झिनकन? हाँ, कहाँ रहे हो? हाँ, तो तई भर बड़की अम्मा के पैलगी कह लियो। नहीं, नहीं, पैलगी उलगी ना करबे, हाँ। ऐसे सबका पैलगी नहीं करी थे। ये ऊपर से आशीर्वाद दे दे, अंदर से कौन सराप देतो? नहीं बच्चा, हमारे का करे पैलगी करबो? का करे पैलगी करबो? पैलगी करबो तो हो सकत है हम आशीर्वाद दे देई। मरी काटा दई पकड़ दिया के लियो। ऐसे मुंह बनाए बनाए हमका तरापो है, ऐसे मुंह बनाए बनाए हमका तरापो, बहुत तार फोटो खींची। अरे मरी काटा रहे तो फोटो खींचत हैं, फोटो खींची हैं। आई गा, कितना बढ़िया फोटो। या मुंह आवा इनका। कितना खतरनाक मुंह आवा, देखो, तोर मुंह देख लियो। या मुंह, वाह, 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 का मुंह है। तार फोटो खींच लेना यार। फोटो खींच लिया। नई नई जीजी बैठी, उनका बैठे नहीं देते, मरीकटा उनका फोटो खींचत है। का करबो फोटो खींच के मरीकटो तू? केका मोबाइल ले आए हो? काहे लाए हो मोबाइल? बहिनी, पता कइ लो, कोई चोराए तो नहीं लाए। हाँ, तो का आज ये मोबाइल लिए दिखावत है। ना हम चोरा लेके आना, ना हम कोई के उठा लेके आना। हाँ, ना कोई चोरा आ जान तो का बवरा, वो दादा, कनूलाल दादा के कोई आवा बांस खरीदे, तो आए कहे कि ले जाओ भैया, हमार चार्जिंग खत्म हो गया, तो जाओ लगाए आओ, जाओ। आए कनूलाल दादा कहें कि जाओ लगाए आओ। ना तोहरे लाइट, ना तोहरे बत्ती, कहाँ चार्ज करबो? हाँ? हमको पता है हमरे लाइट बत्ती नहीं है, तो परपरात काहे आवत रहा? लाइट बत्ती होतो तो हमरे यहाँ तो हम करी तो ना। अरे जीजी, हम इनका गिरी मेर के करिए तो इनका बहुत मारब, तू शांत बैठी रहो भाई। देखो, दादा हो, इनके चक्कर में काहे पड़ी हो? ये का बोलती? बहुत नीक बतावती है। जो कहो हमरे लाइट बत्ती लाग हो तो पूरे गाँव मोबाइल चार्ज करते हैं, खाली चलावे के मारे, मोबाइल चलावे के मारे, मोबाइल देखे के मारे, ये सबसे कहते कि लाओ हम चार्ज कर अब रुक जाओ, अब रुक जाओ, तोरो दू जनी फोटो खींच लेबे, तोरो खींच लेबे। लो खींच, खींच मरीकटा, हमार फोटो खींच, हाँ खींच, खींच डारो मरीकटऊ, हमार फोटो खींच डारो। ओकरे बाद में जेके मोबाइल लेके आवे, तेकरे फोटो में तोरे महतारी के फोटो लेके जाए, इधर उधर फैलावे, यही खेलो तू। खींचे नहीं है तार, हमका पता है अपने अम्मा के फोटो ना खींचे के चाहिए। हाँ, हाँ, इनके खींच ले, अम्मा, इनके खींच ले। हाँ, पूरे संसार में चला जाई, रुक जाओ। देखो, ए झिनकन, एका जान लियो। हाँ, बहुत बुरा होई। और तोरा दादा कह देबे खेद के मरिहैं तुमका। मरीकटऊ नहीं कहे, पता नहीं केका कस मोबाइल। हाँ, का करे को वहाँ तू फोटो खींचत ह? जा मरीकटा नहीं कहे, जा लगाए हो मोबाइल, लगाए कहो। जाई लगाए जाए। ठीक है, जाई तो हम चार्जिंग लगाए ही थे। और झिनकन ओकरे बाद लगाए के, और जाके मोबाइल आ चार्ज हो जाए, दे आए हो, ओकरे बाद द्वारे पायो निक निक, का जान लियो। कौनो अनुवाद हम सुनी ना भैया रे। हाँ। ठीक है, लेकिन कहूँ जाओ ना, हम आई तो हमका घर ही मिले हो, हाँ, घर ही मिले हो। हाँ, जाई तो। ये आई गई हमरे अम्मा का आने आई गई, हाँ। अम्मा का आने आई गई। का मरीकटा पता नहीं कहाँ। हे चैतराम, तो लही समझाए दिहो, नहीं बहुत पछतइहो। बहुत पछतइहो, दूसरा के मोबाइल लिए घूमत है बहिनी। हाँ। का मतलब दूसरा के मोबाइल छुअल? और लड़कन के हाथ में मोबाइल काहे रहा है? काहे लड़के मोबाइल चलावे? ओ जीजी, हम तुझसे अपने मन के बात बताए थे, बहुत परेशानी है ना, बहुत परेशानी है। खबरी लाल के दुल्हन से कौनो मेर कहा है कि मरीकटा के पढ़ाओ। हाँ, वो कहिन ठीक है, इनका सोमवार से पठाओ। हम इनका सोमवार से उनके यहाँ पठइबे, पढ़े जाइए। अब जे देखो ते मोबाइल में व्यस्त हैं, यक्के घर में आठ मनई हैं, छह मनई हैं, छह छह मोबाइल ही। ना वो उनसे बोलत है, ना वो उनसे ताकत है, ना वो उनका निहारत है, ना वो उनसे कुछ कहत है। सब आपन आपन मोबाइल लेत हैं, जौन बढ़िया बैठ जात है बहिनी। हाँ, जैसा लागत है ये संसार के ना है। सही कहती हो जीजी, एकदम सही कहती हो, वैसे तो है ये है। और का? ओ बहिनी, यह समय आइगा चैतराम दुल्हन, अब मनई मनई से नाई बतवान चाहत हैं। हाँ, आप सब मोबाइल लिए हैं, घर भर व्यस्त हैं, वो बिजी हैं अपने, वो बिजी हैं, और जवान मुँह बनाए बनाए हंसत हैं, जैसा लागत है सिरियाए उठे, पगलाई गए। हाँ, आओ बहिनी, जानत है ये हमार नाव निहोरन है, बैठ जाबे जो, तो बोले बतकही मा बरबरात होइहैं जेठ तोरे, जाई। जावाई थे।